छोटकियो हमार चाय पानी पाइस कि नाई पाइस, ऊ खराई जुलाई होई जाई हमरे दुलहिनिया का। सासू अम्मा, हमरे सब जाइत है। जाइत है? कहाँ जाइत है हो? ई कहाँ बोरिया बिस्तर बांधे तोहरे लोग? नैहरे। नैहरे? ई कैसन अचानक तोहरे दुनो जनी नैहरे बिना हमरे पूछे पछोरे जात बाटियो, हैं? कहूँ जाए के जरूरत नाई बाटे, जाए के बोरिया बिस्तर रखो अंदर और काम बूत करो घर के। चला, ई जुन होइगा बिन हमें चाय ना मिला, चाय बना के दियो जा जल्दी से। ए बूढ़ा, हमरे सबके बाप महतारी दान दहेज नाई दिए हिन, तो नौकरानियो नाई तोहर बनाई के हमन के पठाए बाटिन कि जा बच्चा नौकरानी खान अपने बूढ़ा का सेवा करो। ठीक है, जब हमरे सबके दुखे दुखवासे में तू नाई है, तो हमरे सब काहे रही? आय, हमन के दुख सुख समझबू, आपन पतुआ समझबू, तो हमनहुन आपन तुहें सास समझब, तोहार दुख सुख समझब। लेकिन जब हमरे नाई, तो तोहरे कैसन? हमरे सब जाइत है हमेशा हमेशा के लिए नैहरे। डरुआवना डरुआवत बाटू का हलवाई बिटिया? मने का जानत बाटू? तू चली जाबू छोड़ के, वह चली जइहैं छोड़ के, तो हमरे सब भूखे मर जाब खाए के? अरे भूखे मर जाबू, बनाए के खायू और खियायू, नहीं तो अब छोटकी पतोहिया से बनवायू। हाँ, हमन का का करे का बाटे, जौन मन तौन कियू, लेकिन हमरे सब जाइत है। हाँ, जा, जा, डरुआवना ना डरुआ, तोरे दुनो जनी, जा, तोरे दुनो जनी आएबू तो हमरे सबके मुंह में जूठ नाई लागी जैसे। जा, कई के खाई लेबा, बिन हड्डी में जांगर बाटे। खाबू कि तो भूखे रहबू, भगवाने जाने। भला भे दुनो जेठान गई नैहरे, अब तो बूढ़ा का कचूमर निकली। हलवाई लोग का बिटिया जाना थी, दुनो जनी चली जाब तो हमरे सब मर जाब खाए बिना, हमरे सबके टाइम टेबल से कोनो चीज मिली नहीं। अरे अभी हमार छोटकी दुलहिनिया बा है ना, तोहरे दुनो जनी करत रही जैसे, ऐसे हमार छोटकी दुलहिनिया कई के खियाई अब। हाँ, आओ, आओ बुढ़ना, तू हम कई के खियाई खाए। ले देखी छोटकी दुलहिन जागत हो तो बोल दी चाय पानी बनावे नहाई के, और ना जागी हो तो जगाई दे। माई लोग, जौन मलगुब्बा यहाँ मारत रही, जाओ अपने दादा की यहाँ मारे के ना पइहैं। चारे दिन में भाग के अइहैं, चारे दिन में। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। अरे, ई तो छोटका दुलहिन सूता थी। लाओ जगाई दे, अब दुलहिन पट्टे से उठी है। हाँ, जाए चाय पानी बनाए डारें। छोटकी दुलहिन, ए दुलहिन, दुलहिनिया। सासू अम्मा, रख दो कॉफी, नींद आवत बा, बाद में पी लेब, यहीं रख दो। या दुलहिन, दुलहिन हा, उठा, कॉफी लइके ना आई बच्चा, उठा, जहाँ दुनो जेठनिया चली गई नैहरे, चल के उठ के बनाओ, तुहू आपन कॉफी पियो, हमहू के चाय वाय दे दे दुलहिन। काव कहू, काव कहू सासू अम्मा, हम उठ के चली चाय पानी नाश्ता बनाई के तुहें दियई, हैं? अबहिन हमार सुबेर ना भय है, नींद हमार पूरा ना भय बाटे, हमें सूते दियो, हमें परेशान ना करो, समझियो? अरे बाप रे बाप, ई तो बड़ी नखुरात बाटी हो। अरे दुलहिन, दुनो जेठान नाई ही तहार, तो तू ही करे के पड़ी ना। चल के बनाई दियो, तुहू पी लियो, हमहू पी लियो, हैं? अब हमेशा थोड़ी ना आराम करबू, जब अइहे लौट के तो फिर आराम करियो, जब तक नाही तब तक कराओ। हटि के चली जात कि नाही यहाँ से सासू अम्मा? काम कइलो, काम कइलो, कुछ ना होई वही हमसे। हमार आराम करे के आदत पड़ी गए बाटे और बैठ के खाए के आदत पड़ी गए है। हम ना खाबो अब, ठीक है? जाओ तू चाय बनाई के लेके पियो और हमें कॉफी बनाई के दियो। जा यहाँ से, जाओ, हमें सूते दियो। अरे हमरी अम्मा, दुनो पतोहिया जात रही तो हम तो बड़े अथू से बोल दिहन, "जाओ, जाओ, जाओ, छोटकी बाय करबे करी।" लेकिन छोटकी के तो देख के लागत नाई बाटे कि कुछ करी दादा। हट के जात कि नाई? सूते दियो हमें, हटाओ, डिस्टर्ब मत करो हमें। हाँ, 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 दुलहिन, आराम करो, तू सुताओ, सुताओ, तोहर कॉफी अब हम भेजाई दी था, सुताओ। हाँ, जल्दी, जल्दी, टाइम होई के बाटे मेरे कॉफी के, लाई के दे दे, नहीं हमार सिर पकड़ ले। हाँ, हाँ, ठीक है दुलहिन। चली दादा, आज के दिने दई देई, के जने नींद ना पूरा भय वही नाते इतना छिनछिनात बाटी, बिहान से के जने उठ के काम बूत कराए। हाँ, बुढ़न चौ नहीं कहे, मुँह उठाए चली आई हमरे लगे। अब हम तुम्हें बरहो बिंजन बनाए के खियाई थे, कि तो खिएबे करब, कि तो खाबे करब, उ तो भगवाने जाने। अरे दादा हो, आज 15 दिन से बनावत, खियावत, माजत, धोवत, कपड़ा लत्ता कुल करत, ऐसा लागत बाटे कि देहिया में शक्तिये नाई बाटे, आराम करे के तो मिलबे नाई किहा। जब से ई दुनो पतुआ हमार घर छोड़ के गई हैं, छोटकी दुलहिन तो तनी भर लग नाई लगती, अपने टाइम से उठत ही, टाइम से खाए के चाही, टाइम से चाय चाही, टाइम से नाश्ता चाही, ना मिले तो पूरा घर सिर पे उठाई लियत ही। कुल हमरे गलती हुए, हमही सिर पे चढ़ाई लिए रनवा का, इही नाते आज भुगत हई। अरे माई हो, अब हड्डी में ताकत नाई बाटे वतना कि बनाई खियाई, लेकिन जब हम करब नाई तो किया करी? दाल भात चढ़ाई दिया है, करैला के सब्जी बनाई दी था, रोटी वोटी बनावे के बस के बात नाई बाटे हमरे। आई गोल की भतार काटी, पका के रोज नीक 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 खाए के चाही। पनीर चाही, मटर चाही, मशरूम चाही, दाल भात सब्जी ना खाती। बनाई धरी त खा चाहे बाबा माई भखरे में जाए। अरे बाप हो, बहुत पछतावा हुआ त बाटे हमें आज। पतोहिए हमार कहत रही पछताबू, सही में पछतात है। कपारे पे चढ़ाई लिए रहन, भोगत है। नई नई आवत रही त कूद कूद करत रही, आ हम छोड़त रहन कि ना कर, ना कर, नाई करे, नाई करे के बाटे। आज करे दिए होते ना, तो ई दिन नाई देखे के पड़त। का हो बूढ़ा, ई जून होई गए बिन खाना नाई बना, भूख लागे हमरे। अरे दुलहिन, अकेले कुल करत है, तू तो बाटे। तो काहे करी? हम ना करबे अरबे, आदत हमार छूटि गा है। हाँ, और जल्दी से खाना बनाओ। वैसे का बनावत हो खाने में? बहिन हो, तबियत कुछ ठीक नाहीं लागत रहा, ई नाते कुछ ज्यादा नाहीं, दाल भात अउ करैला का सब्जी बनावत हई, खाई लिहू। का? दाल भात करैला? करैली करैला हम ना खाबै, हमें मटर पनीर चाहे मशरूम का सब्जी बनाओ। ए अम्मा, अक्को कपड़ा हमार नाई साफ बाटे, का पहिनी? अरे भैया, नाई साफ बा त अपने मलकिन से कहि दिया, साफ कइ दिया। ए सुना, ई ओत्थू में ना रहो कि तोहार हम कपड़ा साफ करब, इस्त्री करब त तू पहिनबो। हम ना साफ वाफ करब अरब, हाँ। ई अपने अम्मा से कहि दो साफ करें। सुने अम्मा, मलकिनिया नाई साफ करी, त ते साफ कइ के हमार इस्त्री उस्त्री कइ के रख दिहे तो बिहान से हमें पहिन के जाए के बाटे ऑफिस, कपड़ा नाई बा हमरे अक्को साफ। बेटवा, हमार तबियत नाई ठीक बा, अपने मेहरी से कहि दो धोए धाई दिए। अब वो नाई धोइए धोइए तो हम धोई, बूढ़ पुरनिया होई का? ए अम्मा, जब उ नाई धोई तो कैसे कहि दी धोई लियो, हैं? अब तू ही ओकर मन बढ़ाए हू, ओकर हाथ पकड़े रहू कि नाई धोवे क बा, नाई करे क बा, तो उ नाई करत बाटी, तो कौन गलती करत ही? अब उ नाई करी तो नाई करी, तू धोए डारो। जाना दी गाड़ू नहीं कई, मेहरी के नाई बोल पावत बाटिन, हमें बोल के चला गइन। बूढ़ा, पकड़ पकड़ ना करो, जल्दी से खाना बनाओ। आज हमरे दोनों पतोहन के ना रहे पे ना, हमें बहुत एहसास हुअत बाटे। ये काम नाई करे देत रही दोनों पतोह हमारे। टाइम से खाना, पानी, चाय, नाश्ता कुल मिलत रहा। अब तो एक ठो गिलासवा यहाँ से वहाँ करी था तब हुआ था। कौनो नाई लागत है ना। 2 दिन बाद। अरे माई हो, कब से बोलाई था छोटकी के, सुनते नाई बाटी। अरे माई हो, हालतिया बहुत खराब बाटे हमार। तनी भर कहन ला बोलाई के गोड़ा वड़वा सराय ली, मुड़ा वड़वा सराय ली, सुनते नाई बाटी। या दुलहिन, दुलहिनिया रे। का हो रे बुढ़िया, टर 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 जब से उठती तब से किए रहती। का हुआ? चिल्लाती हो तना? अरे दुलहिन, बहुत हालत खराब बाटे, कौनो डॉक्टर बुलाई दियो, नाई तो तनी भर मुड़ा वड़वा इहे सार दिया तू, फाट जात बाटे मुड़ा वड़वा मारे दर्द काए। त हम का करी? तार मुड़वा फाट जात बाटे, ई होत बा, ऊ होत बा। तो नौकरानी होई का? चल के तहार मूड़ दबाई। हमरे हाथे में जांगर नाई बाटे, हम ना दबावाई। ते छोटका दुलहिन ऐसे काहे करत हियो? तोहरे लिए हम कितना लड़त रहन अपने दोनों पतोहन से, कौनो काम नाई करे दियत रहन तोहरे नाते। चोरी चुप्पे तुहे कुल चीज लाए लाए खियावत रहन, पियावत रहन। आज वही कुल का नतीजा दियत बाटिउ। हाँ, त हम तूसे मांगत रहन का? हमें चोरी चोरी लाए के खियाओ पियाओ। और काम बूत के तो हम करते रहन ना, जब अपने मना करत रहू ना करो ना करो, तो नाई करत हई। और अब आदत पड़ी गई बा हमार ना करे के, हमार कुछ भी करे ओरे के मन नाई करत है, हम नाई कर पा रहे बा कुछ। आ मूड़ पिरात बाटे तो खुदे अपने हाथे दबाई लियो, सार लियो, हम ना सारब वारब। बड़की आए बाटी, हम जाई तो सूते, हमें परेशान ना कियो, फिर से आवाज लगाई का, हाँ नहीं तो। अरे हमार बड़की दुलहिनिया, मझिलकी दुलहिनिया, अब हमरे समझ में आई गए, तनहन के ना रहे पे हमार का होई, तनहन के रहे का हुआ था, तनहन के ना रहे पे का बाटे। अब हमें समझ में आई गए तनहन के कदर। झूठा जो कह दी हमार देहिया पिरात है, दोनों मिली के लइका कौनो गोड़वा कौनो मुड़वा सारे लागे। बहुत गलत किहन अपने ई दोनों पतोहन के साथे। हमारी दोनों पतोह भले दहेज लइके नाई आ रही, लेकिन संस्कार भर भर के लइके आ रही। दुख तकलीफ दूसरे के समझत रही। आई भतार काटी केहू दुख तकलीफ नाई समझती। अरे माई हो, मुड़वा चढ़ाए रहन तब भोगी किए। हम ही भोगा बना, हम ही चढ़ाए रहन एका मुड़वा पे। एकरे नाते दोनों पतोहन से तीत बनन, उन्हन के नजर में हम खराब बनन। घर छोड़ के चली गई हमारे दोनों लक्ष्मी है। कैसे उन्हन से हम अपने किए पे माफी मांगी, कैसे बोलवाई हम उन्हन के? अरे अम्मा, ई कैसन ते रोवत है? का भई अम्मा? कुछ नहीं बेटवा, अपने किए पे पश्चाताप हुआ था बाटे। तोहरे दोनों भौजाइन के साथे हम बहुत गलत कियन बेटवा। हाँ अम्मा, ई तो बात हम मानित है, भौजी लोग के साथ में तो बहुत गलत की है। ए बेटवा, उन्हन दोनों मिलन के बुलाई लियो या फिर उन्हन के लगे हमें लइके चलो। हम अपने गलती के माफी मांग लिया या अपने पतोहन के घरे लिया लाई वापस। आइंदा अब हम कब्बो कब्बो अपने पतोहन के कुछ भी नहीं बोलब। अच्छे से रहब और अच्छे से राखब। सही में अम्मा, सही कहत बाटियो। तुम्हें भौजी के लगे लई चली, तू माफी मांगबू? हाँ बेटवा, लई चल हमें हमरे दोनों पतोहन के लगे, हाथ जोड़ के माफी मांगब अपने किए पे। आइंदा ऐसन गलती नहीं करबे। और सबके समझाइब कि अपने दुई ठो पतोह रहे तो दोनों एक आँखी देखो, तीन ठो रहे तो तीनों एक आँखी देखो, कबो भी दुई आँखी ना देखो, हम सबके समझाइब। ठीक है अम्मा, तो टेंशन ना ले, हम ही लागे दोनों भौजिन के लगे लइके चलत हई तोका। तोका अपने गलती के एहसास भय तो जरूरी बा तोका माफी मांगे का। चल अम्मा, चल। हाँ। बेटवा, लइ चलो हमें। चलो बेटवा, चलो। गलती किया ही तो माफी मांगे का बहुत जरूरी बाटे। अरे हम अपने से अपने गोड़वा कुल्हाड़ी मार लिहन है। इहो नीके रही, लेकिन हमही बिगाड़ दिहन अपने ई तिसरकी नंबर के पतोहे के। अब उन्हन दोनों मिली आवे ना, तब एका सुधारब। जा बूढ़ा जा, इहे तो हम चाहत रहन तुम्हें अपने गलती के एहसास हुए। हाँ, और जेठानी लोग से माफी मांगो। यही नाते हम तोरे साथे ऐसन व्यवहार कियन है, कोनो कामे में नाई लागन है। जानो तुम्हें अपने गलती के एहसास हुए, हाँ, कि हम गलत रहन। तो बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा, कैसन लाग जरूर कमेंट कइके बतायो। हाँ, जैसे हमार बूढ़ा किए ही ना, वैसे केहू के सास ना करे, नहीं तो हर केहू के पतोह वैसे बिगड़ जइहैं। बूढ़ा के हम सबक सिखावे के लिए इनके साथे इतना दुर्व्यवहार किएन है। अगर हमहू इनके साथे साथे काम बूत करे लगतेन ना, इन्हें बनाए के खियौतन, तो कभो भी अपने गलती के एहसास ना हुअत, ना दोनों जेठान के इनके कमी महसूस हुअत। उनके गलती का एहसास दिलावे के लिए हमें उनके साथे दुर्व्यवहार करे का पड़ा है। हम बिगड़ी ना है, आपन कर्तव्य ना हमें अच्छे तरीके से मालूम है। अब जेठान जी लोग आए जाए, सब लोग अच्छे से मिलजुल के तब हमरे पूरा परिवार रहबे। मिलित है एक नए स्टोरी, एक नए वीडियो के साथ में। तब तक के लिए नमस्ते।